बहिनी लोग, आज हम जाने भगवान कहत हई, हमार गाना गाउ बड़ा मन कहत बा, राम जाने। इहे टिकटॉक वाला गनवा सुनी रहे ना, तो हमार जैसे भरछा था गावे बिना। तो बहिनी लोग, हम गावत हई ना, तो आपो लोग पुरिया दिया करियो। हे नैहर में रहली भौज हमरे बरे जन, हे, हे, हे। नैहर में रहली भौज हमरे बरे जन, सर ससुरा में हो, सर ससुरा में देखे देवरवा जरी जाए, नीली साड़ी लाई द बलमू कमर में छिप जाए, नीली साड़ी लाई द बलमू कमर में छिप जाए। सुनी चुअत पसीना डोला दिन बेना देहिया जरता, ए राजा जी ले आइए को माजा पिए के मन करता, ए राजा ले आइए को की माजा पिए के मन करता। कि हमर घूंघट उठैला ना, कि चीना कुछ लइके अइला ना, कि देहिया खोजे हमार हीरा कोरा बलम मोके कोरा सुतैला ना, मोके कोरा सुतैला ना। केहू कहे भाभी, केहू कहे सढ़वाइन, केहू कहे भाभी, केहू कहे सढ़वाइन, बन जा पिया मुखिया कहाई मुखियाइन, बन जा पिया मुखिया कहाई मुखियाइन। बंटन के हम घूमब हमर जियरा जुड़ा द, हमरे पतरी कमर पिया घघरा ले द, हमरे पतरी कमर पिया घघरा ले द। का करे जाइब कमाए बेंगलोर पिया, का करे जाइब कमाए बेंगलोर पिया, खोलल न घरही किराना स्टोर पिया, खोलल न घरही किराना स्टोर पिया। खुश नसीब होगा मेरा पति जिसको इतने क्यूट बीवी मिलेगी। भइनी हम बवरिया तोहरे नैना ये सवरिया दगाबाज लागेला। ऐसे जानी रूपवा निहारिया बलम जी हमरा लाज लागेला। ऐसे जानी रूपवा निहारिया बलम जी हमरा लाज लागेला। छोड़ी न कलाई चूड़ी टूटल ये राजा, कमरिया से सड़िया छूटल ये राजा, कमरिया से सड़िया छूटल ये राजा। अरे ये झिनकू क अम्मा, हऊ हो घरा में? नाहीं, नाहीं, झिनकू के बप्पा, ये खटिया बैठी है। हाँ, पानी नहीं लाई? अरे नाहीं हो तो भीतरे आ जाओ। नाहीं, नाहीं, झिनकू क अम्मा, तोहे चली आ बहरवा। अरे मोरी मैया, आ गए हमरे झिनकू के बप्पा, हमार करा जाऊ। आवत है हो झिनकू के बप्पा, रुक जाओ। अरे यार, अबे मोटकी दिखाई नहीं परी। कहो जी, कितनी मोटी है आपकी बीबी? अरे ओका छोड़ो, अब तो तू हमार मेहरारू हुआ। और रही बात ओकरे मोटाई के, अगर हमरे दोनों जनी ना एक ओरिन बैठ जाई और एक ओरिन अपन सिर्फ एक गोड़वा धई दी, तो हमरे सब उल्ल हो जावा जाई। सुनो जी, तो हमको बहुत डर लगता है, कहीं हम लोगों को मारे पीटे ना। अरे नाही डराओ ना, शुरू शुरू में तो डर लागत है, लेकिन रोज जब अभ्यास हो जाई ना, तब डर नाहीं लागी। अरे झिनकू के बप्पा, ई का करे हया? ओई के मेहररुआ तोरा संग ये मुए हो? किया हुआ क्या? मेहरारू बनाई लाइन है, देख लियो। हाँ, नीक नाई है। झिनकू के बप्पा, ई तू नीक काम नाई किया हो, नीक काम नाई करे हो। अरे, ई जा छुछुनरिया के लाए हो, वहीं जा फेंक के आयो। हम अपने घर में नाई रहे दियब, ई तो बात जान लियो। और अन्ना नाई रहे दे, हम तोहरे साथ है, नाई रहे दिया अब। डार्लिंग, ये तो पूरी हाथी जैसी औरत है, ये क्या तुम्हारी बीवी है? हे चुरैया, खपाटी ये साख बाटे, और ऑरेंज, ऑरेंज झोटा, तू बड़ी नीक है, भतार काटा बड़ी नीक है यू। भैया लोग, ई बात तो पूरे गांव भर में बताब जरूरी है। चलिए हम पूरा गांव भर में बांट दे बात। झिनकू के बप्पा, अगर जो ना चाहत हो तो हम ही लागे तलाक दे और यहाँ से लेके तू जाओ, हम तो घर में नहीं रह देब यन्ने। नेकी के जमाना तो रही ना गया जमाना में। हाँ, सोचन कि जाई एक नीक के जवान मेहरारू ले आई और इनके हाथ गोड़ पिरात है, इनके हाथ गोड़ दबाई, काम वाम करी, मने कपड़ा उपड़ा धोए दे, बार वार बांध दे, खाना पीना बनाए दे, हैं? लेकिन नीक करो तब्बो बुरा हो जाए, बुरा करो तब्बो बुरा हो जाए का? अच्छा बताओ, हम करी का आखिर, हैं? हाँ, ये मोरी मैया भवानी परे जा दादा, बड़की जिज्जी तो जिदगनिया खराब होई गए। देखो देखना, तू चढ़ाओ ना, चढ़ाई वाला काम करा तू हमेशा, और नीको काम में ना टांग ना अड़ाओ। अरे जाओ बड़े जने जाओ, सही माने में मारे बड़की दीदी की जिंदगानी खराब कर दियो। अब हमारे दीदी केकरे भरोसे जिए, केकरे भरोसे जिए हो हमारे दीदी, हम का कही? केकरे भरोसे रही है? कौन ये हमरे भरोसे रहत रही? और वो तो छिछियाते रही कि तू कत्थो लायक ना आई हो, ना कमाते हो, ना धमाते हो, कि हमार तोहरे साथे शादी होई, कि हमार जिंदगी खराब होई, कि हम नरक में चल गए, जहन्नुम में चला गए ने। पता नहीं कहीं का का कहत रही, तब कहन लो भाई, इन्हें आजाद कर दी, हम ले आए ना अपन दूसर मेहरारू। डार्लिंग, ये दोनों औरतें कौन है? एक तो एकदम से चुड़ैल लग रही हैं। अरे रा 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 रा, हम ना कहत हो चुरैल है? हे, तोर महतारी चुरैल, तोर दादा चुरैल, तोर भाई भौजाई चुरैल, तोर खानदान चुरैल, तोर बहिन बहनोई चुरैल, तोर पूरा आड़े पड़ोसी चुरैल, ते तो चुरैल हइये है रे। ऑरेंज ऑरेंज बारल है, ते तो असली चुरैल डाइन लागत है पिचसनिया। हे, हे, ऑरेंज का, हे, भतार काटा है, हमरे पचन के कुछ कहू ना, बता देते हैं। हम अपने बड़की जिज्जी ना दुख सुख में साथी है, साथी, ठीक बाटे। कुछ जबान पे लगाम रखे हो भतार काटा। अगर कौनो बात हुआ था तीनों जन में से ना, तुरंते हमरे सब दौड़ लेते हो। कैसे तू कहू भतार काटा है, कैसे तू कहू चुरैल? झिनकू के पप्पा, हमरे में कौन कमी रहा बताए? जवन तू अन्ना लइके आए हो दादा, ये तो नीको नाई है। और इनके बड़ा बड़ा दांत बाटे, गोल गोल आँख बाटे, ऑरेंज ऑरेंज बार बाटे, एकदम नंगी पुंगी, इन्ने काहे लइके आया? अरे मोरी मैया हो, अब का हम करी? अब कमी गिनाई हम, हाँ, यहीं बैठ के कमी गिनाई हम। मने सुबेरे हम झाड़ू मारी, बर्तन माजी, खाना बनाई, कपड़ा धोई, अब कवन कमी निकाली है, बताओ ई? जब तुम्हें कुछ करे के नाई है, तो सारा कमी हमें दिखाई ना। तुम्हें कुछ करे वरे के है नाई, ना तो हम दूसर ले आना, तू बैठो आराम से, तुम्हें खाना मिल जाई। झिनकू के पप्पा, अब हम कुल काम करबे। हम झाड़ू लगाए, बर्तन माजे, खाना बनाए, तोर गोड़ा दबाए, झिनकू के पप्पा हो, लेकिन अन्ने जात लेके आए, वही फेंक के आए, झिनकू के पप्पा। अब तू जवन कहबो तवन करब, राम राम बताए ते जाने भगवान, हम तुमसे झगड़ा नाई करब। अब पछताए का होई जब चिड़िया चुग गए खियत? अब शादी कइके ला, अब थोड़ी ना छोड़े जमा। ये काम करो, तू आराम से बैठो, तोहर सेवा पानी करी। अरे नाई, हमहू सेवा पानी कर दिया करब, ऐसन बात नाई है। अब रहा दियो, नहीं कहूँ परी रही है कोने, उहे आपन वाली गद्दवा दे दे दो और मच्छरदनिया दे दियो। और तू बूढ़ मनई कथरी उथरी ले लो, कहूँ एक किनारे परी रहू। अरे झिनकू के पप्पा, मर जाबा, नाई रहबा दादा। यन्ना ना लइके आओ घरे। अरे मोरी मैया रे दादा। अच्छा, एक काम करो, अब हमार काम पुरियाए के, तुम्हें ही काम खातिर ला रहे हैं ना, अपन पैसा ले लो, जाओ। तब ठीक है, हमें पैसा लाओ जाई। ठीक है, अपन 1000 रुपया पकड़ो, जोन तय भरा हमार तोहरे, अब निकल लियो। ठीक है ना, तू खाली नखड़ा करे के रहे, हम 50 ठी गरियो खाएन, अब 50 ठी गरियो खाते 1000 रुपया और लग गया। अरे देखना, ये देखत है बड़े जने के, बाप रे बाप, 10 मिनट यहाँ ना रुकत, फुसुर फुसुर कान का बतुआत है ना। भवानी परे जाए। ललका जिज्जी, घोर कलजुग के ही कहत हिन, देख लियो। ए झिनकू क अम्मा, हमसे केहू रोवा नाई देख जात। हाँ, तू रोवा तू ना, अब्बा हमहू रोवे लागम, हाँ नहीं कहे। हम तो जाने तू खुश होबू, तू रोवे लागू ददई। तू रो ना, भले हम इन्हें छोड़ दिया। झिनकू के पप्पा, हमार बात मान लियो, हमसे गलती नाई हुई। तू जवन कहबो तवन करब, अब अपने नैहरो नाई जाब। और ना अब केहू से बतुआब, ना अपने बहन बहनों से बतुआब। तू जितने कहबो उतने करब, हमार झिनकू के पप्पा। ठीक है, कुल मंजूर है, कुल बर्दाश्त कर लिया, लेकिन रमेशवा के ससुर से बतुआबू तो हम नाई बर्दाश्त कर पाइब। झिनकू के पप्पा, हम नाई बतुआए, तो नहीं दहिजरक पुतवा हमरे आगे पीछे लाग रहतिन बतुआए करते। जाने, लेकिन हम केहू से नाई बतुआब, अब केहू से नाई बतुआब, हमारे झिनकू के पप्पा हो। अच्छा ठीक है डार्लिंग, मैं जा रही हूँ। जब ये मोटका देवी ना फिर कभी कोई गलती करेंगी ना तो बताना, मैं आ जाऊंगी। अरे भतरा काटा, तू जाता, अब्बा इन्ना में ही तूर तार के बैठा देते, बाहर ना निकलिए घर से बाहर तो जइहे का। अरे देखनाही, लागत है बड़े जने मान गइन का। अरे बड़की जिज्जी मनाए ले गई हो। अरे ललका जिज्जी, जानती हो ना बड़की जिज्जी कल अच्छा लगा केतना आवत है, देखो केतना मटक के मनाई है। अब एक काम करो ना, यही बात पे बढ़िया प्याज के पकौड़ा बनाओ और नीक के पीसो चटनी, ठीक है, आम के। और जितना जनी है सब जनी खा लिया और इहो खिया दो बेचारी का, बा अब जाती है तो कुछ खा के जा, का खाली पेट जाए। मने ई बताओ, हम तुहे पकौड़ा बनाए खियाई और इन्हें काहे खियाई हैं? इन्हें के जरिए से हम रोए ना आधा घंटा चिल्ला चिल्लाए। भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लागो ना तो जाके वीडियो लाइक कर दे और चैनल पर नया हो तो जाके चैनल सब्सक्राइब कर दे, ठीक है भैया बाबू लोग? तब ऐसे रोज नीक नीक वीडियो आप सबके लगे पहुँच जावा करी रोज। अब चलित बा घरे ना, खूब इन्हें कुटहुक तो बा अच्छी तरह से।